दिन रात हमरे नींद नाई आवत है। जा भगवान, दुनू हमरे कम से कम लाल के बियाह होइ गए होतइ, तबइ तू बलाए होता। तोहार घर उन्हें बिना ज्यादा खाली रहा। हे दऊ, उन्हें बलाए लीहे, त हमरे दुनू लड़कियन बियाहवा कराई दे। एक हित के कैसे कैसे पार के है, बहिन बहनोई नात बात लइके। अब भगवान हमरे छोटके के बियाह पार करवावा कैसे। चला देखित है, दुल्हनिया के अगर नाते बाते में केहू मिल जातइ ने, तो ओकर बियाह होइ जातइ, दुनू गोड़बन्हन होइ जात, दुनू रहइ लगतेन। हे भगवान भोलेनाथ, हमरे छोटके बेटवा के बियाह होय। आई दुलहिन, इहाँ आव त। ए दुलहिन। का हो अम्मा? ए अम्मा, अम्मा, कब्बा का पानी गरम कइले, तलकी चल तू नहाई ले तू। हे दुलहिन, आज हमार दिमाग बहुत टेंशन बा, बहुत जड़वत है, नहाए वहाए के हिम्मत नाई लेत बा। काहे के टेंशन में बा, बतावा, जौन बात हो हमसे बतावा, हम ना करी तो काहे टेंशन ले ले हो, बोला का बात बा? तो लड़किया हौ दुलहिन, का अबे तोहसे कही, जा देखा बड़ बेटौना कहाँ गए, ओकर अची बलाए खाना पानी टाइम से दे दे। जा देखा त छोटका का जनी कहाँ टहरत बा। नाही, अपने जियरा के बतिया पहिले हमें बतावा, काहे तू टेंशन में हऊ? हे दुलहिन, तोहसे कुछ कहै ले ना आइबे, जा दुनू खियाए पियाए दे, तोहू खाए पी ले, अब्बे हम खाबे 10-11 बजे। हे अम्मा। का दुलहिन? टाइम से ना खाबू त गली चली जात हऊ जानू, चला खाई ला। का करी भगवान, हमें गलावत हन, हम गलबे करब। अबे तोहरे बाबू के मरे के कवन काम रहा? भगवान घर खाली रहा, हमें भोग दंड लिखे रहा। चला खाई ला, गरम पानी करी, तनकी नहाई ला। चला दुलहिन, ना मनबू चलते है। नहीं, चल। अरे दुलहिन, अरे माई रे। खाई ले तू पकड़। अरे बचवा भाई, अब इतना जिन सेवा करा, अब चल फिर ले। अरे दुलहिन, लियौतई हऊ खनवा, लियौतू दुई कवर खाई लेइत। केतना देर बैठाए रहबू, जाई तनके दुई मुट्ठी हरियर पाती करीत। दुलहिनिया। आ गेली अम्मा। इतना देर लगाए देत हू खाई में, खाना निकारे में। खाए ला अम्मा, खाए ला। जा तू कुछ काम धंधा और कइ ले, हम खाए लेबै। जा तू पोछा लगा ले। हाँ जा। दाँत मुँहे में एक्कौ रही नाई गवा, कैसे रोटी कटई? कहीं दाल नाई देवा कर खाए ले। ना का रे, कौन दिक्कत बा का? अरे भैया, का बताई, दतवा ते एक्कौ हमरे मुँह में बटबन किहे, कुछ आता ही नाई बे। कहे रहे दाल नाई दू, पानी पातर खाए ले, ओन्हई तू है सब्जी चोटका निक लागत है, पेटे में हौल हमरे फूंक देत है। हे भैया, ओहरी धरा खाए न पाए। यही बिना कहा था माई, हमार शादी कर देती, आज 29 साल उमर हो जाता है, अगर अब न करबी तब कब करबी? देखुआर अखुआर त आवत हेन, एक्का दुक्का देखत हेन, लेकिन जानत है, अब हम मेहरारू पर जाइत है कि उन्हन से बोले बतियाए वाला केहू चाहत है, नाई होइ पावत बा। तोहू कमात धमात नाई है, अगर तोहार बाबू होते ना जाने, तोहू देश परदेश चला गए होता, बियाह तो होइन जात। अब भैया जाए जाए, यहीं से जाए बाहरे कमात हैं, खेतिया बरिया कुल हमहीं करत है माई। करत है, का करी? देखत है खाना कैसन बनाए हैं, खवात नाई बा। अब तोहरो बियाह कई देब, देखा वो कैसे निकरत हिन। सोचत है तोहर बियाह करे अगर बिना। माई एक बात सुन ले, अगर यही साल में हमार शादी न भय, हमें लागत अब 30वाँ लग गवा, अब शादी ओदी न होए माई। मतलब तोहरे पलवारे के जरूरत जरूर आई गई बे। अरे माई, जरूर ना आई गई बा। साँझे खाना मांगे भौजी, लिया देबे ना करे, पूरा रात ऐसे सुते के परा। खाना ना आई देहस तोहई? ना आई देहस, अब एक सुबेरे गए हैं, निकाल के लेके खाए हैं। हाँ। हाँ। रहा खनवा के न्याय? खनवा रहबे करा, सुबेरे देखे गाय के लेके जाए गाय से। अच्छा। बहुत खराब भौजाई बा। हो देखा, बुढ़िया छोटका देवरवा के बियाह के फेरा में पड़ी हई। लागत है कुछ दिमाग लगावे के पड़ी, कुछ कुछ दिमाग जरूर लगाई। देखी थे। अच्छा जा, हाँ, खेत भरे के भरी नहीं आवा, तब जवन होए खोए होए। अगर तू चाहतुन माई, हमार सदिया होइ जात। तहु सपना सजावत है, करता ना जा, बियाह होइ जाए, बियाह होइ जाए, बियाह करत बाटेन। इतने सपूत होता त दौड़ा के बियाह होता, रोज 10 देखुआर आके पहुंचा रहते। जा काम करा, सोचत है तोहरे बियाह के बारे में। तोहर बियाह त जौन दिन पैदा भा, वही दिन से हमरे चिंता लाग रही कि दुलहिन लियाइब लाल के। अब भगवान के नाई मंजूर रहा, हमरे परानी के बलाए लिहन। करे माई, एक के बात पूछी? हाँ। कौनो पूछ। कौनो हमरे कुंडलिये में गड़बड़ी रही का, तोके तबे चिंता लाग रहा? ऐसन कुछ नाहीं है। जब लड़किया बच्चा पैदा होइ जात है ना, उनके भविष्य के बारे में हर महतारी बाप सोचे लागत है। ई बात हौ, बहुत ऊटपटांग बोलत है। जा काम धंधा करा, ना खाए हो जा मांग के खाइ ले, ना देत लेके खाइ लिहे। आजकल के लड़किया ने तनिकिया से रोवा जाम नाय, उड़ाई शुरू कइ देहन फिरिंगी उन्हें चाहत। इन्हें आज सोचत है, समाज धमाक नाय है। अगर माई बियाह कइ देत का ओका लिया खियाए? कैसे कहत बा, हम बेडे प सोइब। एकर सपना आई देख ला, बेडे प सोवत बा। निमहूर, गाड़ू, दुलहिन। का भल अम्मा, ना खाऊ खनवा? ना खाऊ, हाँ? जा लइ जा खनवा। कहे रहे दाल नाय धुई एक पसर त, ओइसे रोटी पोक धइ दू खवाए। हमार त जीव हरदम खुदे टेंशन बा। जा धइया त। छोटकू देखाए ना, छोटकू आए हैं कि ना? अरे हेर ला छोटकू जने के ना। पता नहीं कहाँ गए हैं, खाना जे खाना बनवत है, उ एक एक मनई हेर हेर खाना पानी देत है। आए हो हमसे पूछे। कब के जोहत है अम्मा, ना देखाएन। चल देखी कहाँ गए हैं, खाना मांगत रहन। हाँ, हेर के दे जेने जेने खाए होइत। कुल बालू लड़किया सारे छीटिन आवत हन, दिमाग एकदम खराब कइ दिहे हन। कुत्ता बिलार सारे ही मांग नाचत हन। का है? का मलकिन? करत है, हाँ? ये बलुआ लड़कियन कुल छीटिन आयन, कुत्ता बिलार देखत हुई कूदत रहत हन, ये तनी गोलियावत है। का बोला? रहे दा, हम गोलिया ले बालू। का भे बतैबू? तू तनी चला जा कमाए। कमाए? हाँ। अरे राजू, इतना वो हमरे भैया के एथुआ समरसेबुल लागत बा। हाँ। और चार मनई राखे हैं। हाँ। एक मनई कम परत बा। हाँ। त हम कहे कि तू ही चला जा। हाँ। जौन पैसा दूसरे के दिए, तौन पैसा तोहे दे। हमन का घर परिवार जनता है, पैसा कौड़ी कितना जरूरत बा। हाँ। चला जा। इतना दिन त हमें ना जाए दहू, लगे लगे हरदम कहत रहू, आप कैसन हमें ठेलत हऊ? त दिगाड़ू और कहीं जाए करे त ना जाए दे इतना, उ त हमरे नैहरे के बात बा। हम कहे चला जा। चला, अच्छा, ठीक। सोच ला कि जौन 200 जौन पैसवा होत है, हाँ। जौन दूसरे के दिए, तौन तोहे दे दिए, बल्कि बढ़ाए के दिए, चल। वही समझ के। चला, ठीक बा, जात है। हाँ, जा, जल्दी जा। फोन कैले रहना, कहना जल्दी भेजा। जना ई चला गयन, हमार बात सुन के जुरते चला गयन। जब ई जइहैं ना, तबे त हम अपन दिमाग चलाइब। साजी के कमा धमा के ये खुदे थका मान रही हैं, सोई जइहैं, तब अपन ए दुलहिन, आई बहिनी, तनी हमार बरवा झार दे तू, बन नाई खजुआत बा। आज एक पन रहि गया बार झारे भा। ले आवत है अम्मा। तनी झारा दुलहिन त। हाँ, तोहर बोलिया सुनली है ना, हम जानत हली तोहर बरवा खजुआत बा। दुलहिन, आज एक पन रहि गया झारे होइ गया बा। सिंगार पटार अब कब हम करबन करी त का झारी, भगवान ना बिगाड़ दे। चला बाटी तो अब हम बान झार लेब न तोहर बरवा। ए दुलहिन। हाँ। मन नहीं पिरियात, हम अपने हाथे झार लेत है। धीरे धीरे झारा। हे दुलहिन हो, हम ई कहत रहे। कहा अम्मा, कहा। तोहरे फुफुआ उरे, मौसियाने, या कतौ तोहरे छुआ छीत में एको शादी होते बताऊ तू। अरे दूसरे एकर बियाहवा करे के बा? अरे ये अपने छोटके बेटौनवा करित, और तोहरे एक देवरान आ जा, तोहरे रोटी पोए फुर्सत होइ जात है। कतौ अगर सेट होइत बताऊ तू बियाह। हे अम्मा, हम खुदई कुल कई लेहिला, कुल काम धंधा खुदई कई ना आई थे, कौन हमें देवरान के कौन अरे जरूरत दुलहिन, बा? तू काम धंधा केतना कई लेत हू, उहो बियाह गवन होइ जात है त अपने हे अम्मा, तोहर सेवा करे में हमार कमी होत बा का कौनो? अपन दुलहिनिया का बोलत ही रे? तब का, जब देखा तब तू यह कहत हऊ। सेवा करे के मारी ना, अब उहो के दुलहिन बलहिन आवे, उहो अपने लड़के मेहरारू में परेशान रहे, ना तेहर ओहर देखी थे, टहरत रहत, अच्छा ना लागत हमका। उहो हम बझा रहा है ने। तो का करी हम? एको शादी वादी होए तोरे फुआ उआ के बताओ। कुल हमरे फुआ के लड़की भी छोटे छोट हईन। अब भाई वो के लड़कियन कुल छोट, अरे भाई वो के लड़की है तो छोटे है। ए भैया, इहाँ आओ, इहाँ आओ, इहाँ आओ, तोका कैसन लड़की चाहे यार, दुलहिनिया इस कहत है, आओ तो। ए बेटवा, इहाँ आओ तो, आओ। हाँ माई। हमसे जौन बियाह बियाह कहत है, हमसे जिन कहा कर, ही तोर भौजी बा हिसनंगा, इहे तोर बियाह कराए। भौजी, सदिये कराए दे, कौन लड़की हो? का कही, हमरे फुआ के लड़की भी छोट छोट हईन, वो मौसी के लड़की बा, वो तनकी सखिया के कानी बा, जाना। कानी बा? हाँ, तनकी सा बा ने? कानियो बा, तनकी गोड़वो ओकर तनकी टेढ़ बा। अरे भौजी, बात तो ने सदियो हिस कराए भौजी। ओही से करबा? हाँ। अरे रहे दे, तब इस समय होए दे तो बढ़िया लड़की खोज के कही जात ना। तू पागल बा का? उ देखत है कुल चीज मिला जुला के ठीक बा, उ तनी तू ना चले। माई, हमार शादी फिक्स कराओ। चलिए अरे अम्मा। भैया, त इतना निक कानी लड़की से बियाह करबे? देखा, ये इनका दिमाग खराब है। अरे हम माई, इतना ही पसंद बा। तै समझत ना, ये इतकी 30 का ही पर साल 31 खोज जाब। पगलू हंसले कनिया त काने टेढ़ो बा तनकी से। हे मम्मी, तनकी अरे टेढ़ो माई, बा। बहुत सुंदर बा। ओइसे त लड़की हमें चाहत माई। ए, हे बहिनी, जब उ कहत बा त करावा, कौनो बात नाई बे। का करी, बात चलाई तब? हाँ, चलावा। कही थे देखा, सुने ने कि ना, लइकिया के चाहत बा नौकरिया लइका, भले कानी बात का से नौकरिया, आ ई का करे न इनके, कैसे उ पसंद करी? अरे पागल हऊ का, बताइ दू, इतना इतना 10 बीघा खेत बा, अकेल जोती। अरे कह दू 10-20 भैंस रोज चरावा, 10 लीटर दूध बेचत हाँ, है। यो करी थे। चला कह देबै, जब ना मन बजे त माई पूता त कही देबै, अब हमार बस कवन चले वाला बा। माई रे, भौजी से ये सेटिंग कराओ, लड़की बहुत सुंदर मिली बा माई। लेकिन कानी बा, बाजारे उजारे में लेके जाबे, ऐसे ऐसे डोले, तब का करबे? अरे माई, चले रे, उतना चले। कहीं निक का है? कहाँ निक है? अगर निके रहा होई तब तक एक कहत हइन गोड़वा लंगड़ बा, रोटी ओटी पतन पोक दे पाए कि नाय? का उ लड़की ना, उहो त लड़की हो, चाहे जैसे शादी कराओ, उमरे में एक नंबर बा, कौनो कमी ना बा। चला ठीक बा, तू उही से कहबा सुनबा, उही तोहार बियाह कराए दे, हमें तैयारी करे के बा, हम कह देब, जा। भौजी के लगे जाई तब प्रेशर देई। हाँ, हाँ, जा। तब कराइए ना। हाँ, जा, जा, हरदम ओकरे लगे लगे रहा करा, तब बियाह कराए। ठीक बा। एक बाजारे उजारे पठवे तुरंत जावा करा। ठीक बा, ठीक। हाँ, नहीं आवा जिन करा, जौनी कराए दे। भैया के बिटिया साइकिल उठाए के फेंक देस, ना कहेस भौजइये रख देई। और खेल के छोड़ दे जहाँ, वहीं पर ही रह जाए। हे छोटकू हे, कहो कैसन बिना कपड़वे के घूमत है, एक ठे पातर के गंजी पहिन के? अरे भौजी, ठंडी ना लागत रे। नहीं, नहीं, तू पहले स्वेटर ला पहिना, ला पहिना। जैसे हमार लड़कन लापरवाह है, वैसे तोहू लापरवाही करत है। हे भौजी, के बात कही? कहा। जौन माइक से मनोते कह रही बती याद बा? कौन, बियाहवा वाली? हाँ। तो बियाहवा वाली वही से करबा बियाह? अरे भौजी, ते ये समझा कर, अब 30 को ये पर साल 31 को ही अब। न, ई बतावा, इतना निक के बाटा तू, इतना निक का कपड़ा लत्ता, इतना शरीर बढ़िया बा, आ ऊ तो ओइसे कानी कुतरी से बियाह करबा तू? अब भौजी निके रहे का करब, जब रड़ुए मरी अब लागत बा हरदियों लागे। नहीं, काहे न लागी हरदिया, समय से लागी, अबहीं बियाह सियाह के चक्कर में मत पड़ा। अब जवन दिक्कत हो, जवन परेशानी हो, अबहीं हम बाटी ना, हमसे कहा करा। अब काल रात में भूखे सुतिए, अब बतावा। अब का करी, तोहरे के भैया जवन है ना, उ सुटकुनिये बंद कर दे रहे हैं, हमरे अवजिए न जात रहे, एकरे वजह से तोहके सुखे, मतलब वैसे सुते के पड़ा। हे भौजी। का हो? तोरे का के छोटवार बहिन ना है? नाही, हमरे का छोटवार बहिन ना, जानत है कि एकर छोटवार बहिन सबसे छोट हम ही हई। अबले निक करत ना करा देले होइत बियाह, तो हम बियाहे के काहे चिंता धरे बा इतना? कौन बियाहे के चिंता धरे बा? अभी हम बाटी ना। अब तू चाहत हो मत, अरे भौजी ते बाटे हो तो हम जानते ई कुल का बोलत है, तै ना समझ में आवत। का बोलत ही, कुछ ना बोलत ही, तोहरे समझ में फेर बा, समझ के फेर बा। और जवन सेवा पानी, मतलब जवन करे के हो हमसे कहा करा, हम करा करी ना, कपड़ा कचार के देही ना, खाए के देही, समय से तो हमसे कहा करा। जितना हम उन्हें मानी थे ना, ओसे ज्यादा कहीं तोहे मानी थे, जाना। तू मत टेंशन लेवा करा। और जितना उनके खाए पिए में देखभाल करी थे, उससे ज्यादा तोहे देखभाल करी थे। जवन इच्छा करे तवन तू हमसे मांग लेवा करा। उनकर जरूरत ना पूर करब, बाकी जवन तोहके जरूरत लागा करे तवन हम पूर करे बदे तैयार हई। जब चाहे तब तू हमें कहा करा, चाहे जवन करे को हम तोहरे बदे तैयार हई और तू कहा करा। अच्छी लड़की मिल जाई ना, जब अच्छे घर घरान अच्छा लड़की पड़की मिल जाई बढ़िया से, तब तोहर बियाह शादी करा देबा। भाई चिंता मत करा, चला जा, जा गिलासी में दूध रख ले, चला पी ले, चला। लेकिन एक बात कही भाभी। कहा? ओसे तनी बतिये करी जवन बताए रही। ओकर उ मोबाइल ना चलावत हो। उन्हन वैसे ओकरे हैं, मरता जरता। घरा वालन से बतिये कैली। उन्हन खुदे मरता जरता, उन्हन का मोबाइल रखे हैं। चला, चला दूधवा ठंडा होता, चला पी ले, चला। ये हमार लइका। इतना घाम बतास होता ही नाहीं बाटे, दुल्हनिया नाहीं कहत पात होत ए नाहीं। माई हे। का बचवा? ई ऊपरिये के सतवा का करत है? तोहे का काम बे का बतावा? ऊपरिये के सतवा का करत है? पथवाई बे का? बिटिया भा होता तब हमार दुख कुछ कटा होता। अरे माई कुछ ना रे, उहे तनी सुरती खाए के रहा, भैया आए ना कुछ 10 रुपये लेवा सर हैं। भैया आए ना, भैया गहन कामे, अब 2-4 दिन बाद ही आई हैं। जा देखा दुल्हनिया से पूछा कब आवत हन, हमसे ना कुछ बताए हैं। रोज तो शहर जात रहन, काम खाई चला आवत रहन पैसा लेके। हे अम्मा हे, का ई भैया के पूछत हन, भैया उनकर गए हन काम धंधा करे, निक से काम उम करे देतन, 2 पैसा कमाए त एनहु हन भैया, भैया। इधर आवा, चला पहिले तू इधर आवा, इधर चला तनी। जा देखा का कहत रची, सुन ले। दुल्हनिया ऐसे लगे लगे ले आए रह, बियाह हुआ जल्दी कराए दे। इधर आवा, इधर आवा तनकी। ई उखिए कड़वा का लेके आइए? तू पगला गेल हुआ का? तोहार भैया गए हुआ कमाए, 2 पैसा कमाए दे। जब उ ना घर रही है तबे तो हम तू मजे से रहल जाए। सुना, जोन्हरी के रोटी गरम गरम पोए है, आ दूधो गरमाए है, गुड़ ना के जल्दी से खाए ले सान के। तोहार हमके बहुत चिंता रहे ले, पर झुरा उरा जीबा त का करब हम? जल्दी आवा। भौजी पहले खनवो ना पूछत रही, अब हमार बड़ा फिकिर करे लाग, लागत हमें पसंद करे लाग का। आहा, का बात बा भौजी, लागत अब हमें पसंद करे लाग बा। अब शादी बियाह न होए न, तब और कौनो दिक्कत ना बा। अब लागत हमें भौजी पसंद करत है। बा रे अगुआई, हमार त अगुआई एसो कमाल के रही। चला एनहू कराए देई, लड़की ठीक ठाक बा हमरे नजर में, देखे बैठा है, चली एनहू से कहि देई। एनहू के बेटवा के लहि जाए, एक शादी और हमार लिखाए जाए हमरे नाव। अगर गोड़ हाथ सही होतइ ने, जाए के चार झउआ घास कइ लेइत, नाहीं त एक जगह माछी मारत। का हो? हाँ, आइ गया भैया, बैठे, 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 बैठे। और? और ठीक बा। हम कहे, अरे, हमरे बेटउआ के सदिये कतन समझा। तब वही बिदत आए है ना। हाँ। एक शादी देखे है, लड़की बहुत बढ़िया बा, बहुत सुशील स्वभाव का। कान हाथ गोड़ सोझ रहे भैया, हमें ऐसी लड़की चाहे, हमें देनी लेनी से मतलब नाहीं बे। हम सोचत है झट बियाह होए। तू पगलान हऊ, हम अच्छा खासा देवइबो करब। हाँ, खूब अच्छे से बढ़िया से दही लड़कियों बा। तोरे लड़कियों बस 20 बा, जौन वो 28 साल के होई हन, 30 साल के। हाँ। वो तो अबे बेचारी 20, 19 से 20 साल के हो। अच्छा, अच्छा। हाँ, लेकिन 19 अगर बताए। हमरे लड़के के ज्यादा, लड़की के ज्यादा उम्र के देवाई देबा ना, तब उ कइले। उ रची बलाई बेटउआ के। थोड़ा गरीब हैं। अच्छा, अच्छा। हाँ, और दे लेम तब वो पीछे ना हटी, हम देवाई हमरे खूब। कुल तो खुद है भैया मान के गाजा बाटे, खाली हमार परानी नाहीं बा और तो कुल चीज बाटे। कहाँ गए टुनटुनवा? आवाज ये देतन खत्म होए आए। देखाता हूँ तो ना अब। टुनटुनवा! कहाँ गए हो? एक दाईं बोलाई सुनत ना बा। यह है आवत है। बोला भैया, बोला। देख, तोरे बिदा में एक लड़की देख का है, तोरे माता जी कहत रहिन, और बहुत सुशील स्वभाव बा। देख, हमार बात काटे जिन। हाँ, बोल, और का कहत है? अरे भैया, लड़की हमें देनी लेनी न चाहे, लड़की ठीक ठाक रहे, बियाह हम करबै। ए तू माई, एकदम टेंशन जिन ले। कैसन बियाह रे? ए, बियाह न करबे का रे? पागल है क्या? हम ना बियाह उआह करेंगे। रोज नदी गाड़ू खान खाए रहन। बियाह करा, बियाह करा, तोहे देख लजात बा। अच्छा, ए, सुन, लजात होता ना, ये उठ चला जाना है तो। सुन, सुन, बतावत है, शांत रहो, तनी बड़ा, बड़ा के वो हम करत है कि ना? अरे, उ लजात भाई, कहा थे, लड़की देख, इतने शांत स्वभाव खाओ, आ जाए जो इते बूढ़ा ना, 29-30 साल खोई गए ना, सारे ऐसन बार और कटाए के ऐसन हरदम तोके चकाचक कर रहे हैं ना, एकदम लवंडा लगबे, 18, 19, 17 साल के। अरे हम भैया। जैसे भैया वैसे ठीक है, मैं शादी बियाह ना करे। का? एके समझाओ तू ना। अरे तोहे लजात बा। ए माई, हम लजात हो जात नहीं, ना भगाओ ता, यहाँ से भगाओ। करे पिए हुए लग का रे ये अब? नहीं, ऐसन कुछ बात नहीं बा। ई लजात बा, हमसे रोज कहत रहा, तोहे एक्के पतोह चाहे, एक्के पतोह चाहे और पतोह का हम नहीं बा। आज कम से कम 250-300 अगुवाई कराए, लेकिन तोरे बेटवा इस पागल हम नाई देखे। अब यहाँ जाबक चप्पल से मार खाबे। बोला चप्पल दिखाई दी, मार दी। का बोलत है रे? तो कहीं ना बियाह करबे। अब हम ना करब, ना करब, माई, हमार इच्छा ना शादी फादी अब तक रटन लगाए रहे, बियाहवा में एक्के पतोह, एक्के पतोह, कैसो कैसो हम भैया से कहे चिरौरी के है, अब तैयार अब जा, जा, भरन तू जा, तू जा। शादी बियाह ना करब, हट, नहीं करब। तो जात है बे का झटकत है? अब ऐते हमार गुस्सा ना जानते, जात है वो देख ले, तू ही बुलाए रहे तो बे आइए, हमार इज्जत ना करे, तब लागब मारे, तब सही हो जाबे ससुर। भैया, हमसे कहत रहा करब, हम तबे कहे है, आज करे पता न का होई, वो कहत ना करब। शेर है का? जाए से। हमार मूड जिनसन का जात है हम, लेकिन तमीज से बोला कर। सरई इतनी अगुवाई कराए हमार, अब हम कतौ जाई थे, गोड़ हाथ धरत हन कुल। उ लागत गुस्सा उस्सा गए बा, हम जैसन होए बताए फोन कर। पागल सार, ई बेटवा तोहार ना, हम जात है। ए माई, ए, एक बात सुन ले साफ साफ, हमहू शादी बियाह ना करब। आज बाद अगर ई शादी बियाह के नाम ली, त मार तो मुंह चेंज कर तू हमार दुई मनई के आगे बेइज्जत करत बाटा, बेइज्जत करत है। अब तक तो कहत रहा निमहुर गाड़ू कि एक्के पतोह रहे, एक्के पतोह रहे, अब दुई पतोह आवे के सोचत है, कहत है बियाह न करत। का भल अम्मा? हे अम्मा, का भयल? मूड कैंसिल हो माई। का भल अम्मा? भौजी ए दुल्हनी है, देखत है? का? अब तक ई कहे हमार बियाहवा कनुइन से करावा, लंगड़िन से करावा। हो गए हम लोग कई के भयवस कहे बियाहवा होइ जाए, कराए देही ढेर बियाह कराए। जाए दा अम्मा, जब बियाह ना करल चाहत हन त काहे तू परेशान करे? जाए दा, बियाह हुआ मत करा। बियाह हुआ मत करावा, जाना इनकर मत बियाह करावा। भौजी समझत है। जाए दा। का पता न का होई दुल्हनिया, अब कहत बियाह जिन करावा। अब तक तहु कहे माँ कपड़ा नाय धोतिन, खाना नाय देतिन, पानी नाय देतिन। हम एक बेला एकर ओरहने सुनत रहे। जाए दा अम्मा, जब इनकर मन ना बा बियाह शादी करे के, तो मत बियाह शादी करावा, जबरदस्ती बियाह करबू और एक होई है, कैसे गाड़ी हरदी लग जाता है। चला, समय होई, लगी, लगबे करी हरदी। अबहीं तू मत परेशान हो। 60 साल खोई है, समय होए, 40-45 साल भ जात हन, 30 साल बताए रहे। का भौजी? जाए देता, अम्मा के बोले दा, तू चला हट, हट। बियाह ना करबे तई? बिल्कुल ना। तब कहीं कहत रहे कि हमें पतोह चाहे, पतोह चाहे, पतोह चाहे। अरे माई, माई। अरे अरे अम्मा मत मारा, अरे अम्मा मत मारा, अरे अम्मा मत मारा। अरे मोरी माई। ते पगला गई, हम ना शादी उदी करब। कौनो तोके लड़की उड़की मिल गई का? ना अम्मा, लड़की उड़की ना मिली बा। नदी गाँव दुखी रहा, आराम रहबा। अब तक कहत रहा बेड हे अम्मा, जाए द, अपन दिमाग मत खराब करा। जब उनकर दिमाग सही होई त कहिहैं, अबे तू मत परेशान होखा, जाए दा। अच्छा बताओ दुल्हनिया, अब तक ई कहत रहा हमें लड़की चाहे, लड़की चाहे, कनवे पे बियाह करे बिना तुला रहा, अब कैसन कहत बा ना करबे? हे अम्मा, जब उनकर मन ना बा त मत करा, जबरदस्ती कइ देबू त कल के तू ही के कुछ कही। अरे वो तो मरिन गए हैं, का हम मर जाब तब बियाहवा होए? कैसे इनकर निमहौर गाड़ू जा दे, इनकर भैया आ जइहैं ना तब बात होई बियाह शादी का। दिमाग मत खराब करा भैया का, भैया ना सोचिए बियाह हुआ एक बार। अब कई दिन के भैया हन, महतारी बाप हो जाई। चला हे अम्मा, दिमाग मत खराब करा, चला अब चला। दुल्हनिया हमारी निके मूड खराब कइ दिहेस। हम सोचत हई दिन रात, एक नींद सोइत है त आँख नाई लागत। सोचत हई कैसे एकर बियाह होय, कैसे होय, ई जवन बियाह ना करे अब। एकर लागत कौनो लड़की ओन फोन में मिल गई बा। चला अम्मा, चला। मोबाइलिए में तो कुल दकाव दकाव होत है, लागत है मोबाइलिए से कतौ पकड़ नाही अम्मा, ऐसन ना, हमार देवर हन, बहुत अच्छा हन, ऐसन मत कहा। जाना कि लड़कन का कपड़ा झुराए गल, घाम आज भगवान होई गल, नहीं बदरी रहत लड़का के हमरे कपड़ो ना झुरात। भौजी। का हो? देखा, तोरे चक्कर में हम शादी ना करत हई, हमें धोखा ओखा जिन दो। तोके हम धोखाबाज लागत है? तोहे काहे हम धोखा देवे जाई? तोहरे नियर इतना निक के देवर के हम धोखा देवे जाई? हे देखा, तोहर भैया फोन कर दे हैं। उठा ले। बतिया। हेलो। हेलो। हाँ, हेलो। हाँ। हाँ, बोला, का कहत है? हम कहे बोरिंग के काम खतम होइ गई बा, तोहरे भैया कहत हन, भैया अगर घरे जाए चाहत है, जाए सकत है। काहे खातिर? भैया से कह दा कि कहीं और काम वाम मिलत हो, वहीं लग के कैला। नाही, हम आइब, तनी मजे के दिना होइ गयो, आए मन ना लागत, हम आइब। देखत है लड़कन। अरे पगलो, कह दे, ये दिक्कत हो जाए, ये कह दे, आवे हुए जी, वहीं चुप मार पड़ा रहे। फोन होल्ड कर देला का? हाँ, म्यूट करे, चल बतिया। हेलो। हाँ। अरे अपने हमरे भैया से पता लगाए कि कहीं काम धंधा कैला, जानत है घर में इतना पैसा कौड़ी के दिक्कत होत है। चला अच्छा ठीक बा, का जन कतौ और देख लेत हई तब। हाँ, कहीं काम वाम कैला, एक आध महीना टिक के कै लेता ना काम वाम। देखा तो लड़कन का नाम वाम लिखावे के ह, माई का हवा दवाई वाई लेवे के ह, तोहरे समझ में ना आइबे। ठीक बा, चला तब एक महीना बाद आइब। भैया हमार केतना तोहके पैसा देले होइहैं। ठीक बा, रखत हई। हाँ, रखा। आज पनरहियन हमरे बेटवा गए होइ गया। इतना साग भात कुल चीज खात रहा, पता नहीं पावत कि नहीं पावत। आई दुल्हनिया बलाए के पूछी कैसन आवत ना आइबे। ए दुल्हन, दुल्हन। का भल अम्मा, का भयल? अरे एक दाईं बलाई त सुन लेवा करा। हम का जानी कि खेतवा में तू आल हऊ? बुढ़ाई के शरीर है, 52 दाईं चलवावत हू। कैसन बड़का बेटउआ आवत ना आइब रे? हे अम्मा, चुप कर तू। अबे कैसे कैसे गयन है, दू पैसा कमाए शुरू कइने तो तू लगलू उनके बदे फैयाए। अरे चारे दिन मुँह चला आवत रहा, आज ओका पनरहियन गए होई गिबा, ओकर पेट ओट पतन भरा तक न्याय इतना छेउनहा बा। फोन ओन केहे रहा? फोन त रोजे एक बेरी करत हन, रोजे बतिया लेइत है। ए दुल्हनिए। हाँ, बोला। बलाओ छोटके के त बलाओ, फोन कर देखा। हे छोटकू, ए छोटकू देवरऊ, सुन ला, तोहर माई बोलावत है। का माई? कहत रहे न, हाँ। आई फोन लगाओ, बड़के के लगा, कैसन उ आवत नाई बा, चार छह दिन आए होई गो का। अरे उ भैया कमाए मन लगवा, हम फोन लगा के पूछे रहे, वो अइहाँ उइहाँ ना, और उन्हें बिना टेंशन जिन ले, समझू? नदी के आड़ू टेंशन न ले, उ दुई दिन कतौ टिकते ही नाई रहा, आज ओकर पनरहियन गए होई गे, कैसे हमार जीव लागत नाई बे, लगाओ फोन। हे अम्मा, जवन कवन दिक्कत होके तोके ना, तो छोटकू है ना, दर दवाई दिवाई दिहे तो है, इनसे कहा करा। तोहरे रुपया मुहे बहुत लग गई, देखत है, बहुत रुपया मुहे लग गई बा। बुखार चढ़ी बा का माई, इतना चिल्लात है, चल दवाई लिए मारा चली। नदी यार, जवन चटकना सही होई जाबा। अरे हम हई न रे, कौन काम बा बड़के के? हम दवाई फवाई दवाई। हाँ अम्मा, इन्हें लिया के जावा करा ना, लिया के जइहें तोहे दवाई दिवावे। ओन्ने का बोलाओ तू, जाए तो दू पैसा कमात हन, कमा लेवे दा। अरे हमरे आँखी के आने दुनू मिले रहत रहन, आँखी के आगे हमरे संतोष रहा। अब अक्खी के देखत है, अक्खी के नाय, हमार जीव छटपटात बा। माई बस कर, अब उन्हें जिन बोलाओ। कहा था ही ना। सठिया गलन बूढ़ा हो, जवन दिक्कत होवा करे हम पतो है, हमसे कहा करे, ई तोर छोटका बेटवा है, सुन लेवा अरे करे। यार, कमाइए ना तो दू लड़कियां पैदा करे, एक बिटिया बा, कैसे देखिए बताओ? कमाए ना जात हनी मेहर गाड़ो, गाड़ी हर दिन ना लागे चाहत है। उहे के भरोसे बाटा, उहे कमाई कमाई तोहई दे ले। चुप रहो माई, ते चुप रहो, फालतू जिन बोल। उ बड़ हन त ना देखिए सबकर अच्छा, खर्चा जा बर्चा। तोहन आपन आपन काम कर, ले भुजिया सब्जी बनाई दी त हम जाई दुई मुट्ठी हरियर आगे बढ़ के उपार ले, जा तोहन। तनी देखा। दुनिया के फिकर छोड़ दे, ना मार मुँह तोड़ दे। हाँ, नी मेहर गाड़ू, अब मेहर काहे के ऐसे माई के कहत मारे गरियावे लागा तू अब, हाँ। हे एकर अम्मा। मन बहुत बढ़ा जात है। चप्पल देखा पहिले हो ना। दोनों मिले एक ही बात बतियात है 3-4 दिन से। ना अम्मा, ऐसन कौनो बात ना है। चप्पल पहिले हो कि ना? देखा, सीख ना लगे। काने में पा जानी के मन आवाज करे चली गई बा। जवन बात तई कहबे, उहई बात उहउ कहत है। का जानी क्या अब होई के करे, बड़े कायदे से रहत रहा। ए दुलहिन, दुई कवर दे, तू रानी खाई सोई जाड़ा पाला में, तो आधी रात तक खाना ही बनवत हूँ। ले आवत ही अम्मा। दा। ला अम्मा, दाल रोटी खा ले, डॉक्टर तोके दाल रोटी बताए बा खाए बदे। अरे हम जानत है का डॉक्टर बताए बा। खाए ला। जा तू खाए पी के सोवा, एक गिलास पानी दे जाऊ तो। ठीक बा मम्मी, देत है। बा नहीं। गलत बा, बहुत गलत बा। जाड़ा पाला में खाई पी सोई। ये तो बा। ला मम्मी। ए दुलहिन, अब खवात ना, हमसे ले जा भैया। हाँ, पनिया तनिका कम्मे पीऊ। काहे के? जी। जरत बा, आराम से पीऊ। तनिका कमाई गरम करा करा, इतना ढेर गरमाए दे बाटू, नटाई मोलहात ना, जा सोवा। अरे माई रे। अरे माई रे, पानी बाकी नहीं है, पानी ले चली गई लागत है। अरे राम, बलाई बोले कि नहीं बोले। अरे राम, जरत रहा पानी पिए ना, नटाई जरत बा, पियास लाग बा। ए दुलहिन, दुलहिन, ए छोटका, ललवा, ललवा ना सुनत। जाई देखी ओकरे खटिया पे, खटिया पे जाई देखी, बलाई, बलाई लिया एक ताजा पानी नलका से चला के दे। रची पियास जाए, नाही ते अबे बड़ी रात बा, नींद न पूर होए। जाई। ए ललवा, ललवा, ए ललवा, उठ जे, नलका से एक घोट पानी लिया ताजा पीते। ए ललवा, उठ रे। अरे, ई बटबई नाई की है, आजकल जमाना बहुत जरत है। लागत कतौ ने नाच देखे चला गए। ई 12-12 बजे राती तक नाच देखत बतावा। नदी गाड़ू बिना बताए नाच देखे जात हन। चल, ये दुलहिनी एक समय जगवहिन के परे राम। आय। ए दुलहिन, दुलहिनिया, खोल केवड़िया रे, हमरे पियास लाग बा। ए दुलहिनिया। ये भौजी, ये रात के 1 बजी का हो, हम जात हई अपने बिस्तरा में। सुता, अब 4 बजे जगाई चला जाया। सुता रहा चुप मार के, सुता। सुता। दुलहिनिया। अरे ए दुलहिनिया। चिल्लाए देता बुढ़िया के डरियाए दा, अबे बाद में खोलब। तू सुता चुप मार के। तो डरा मत, हम हई ना। अरे माई। ज्यादा चिल्लाए दा बूढ़ा के। हम कुछ बोलब ना, तुम कुछ मत बोला। दुलहिनिया, पियास लाग बे, एक लोटा पानी देती। 1 बजे रतिया कैसे चौकवासी होई, ये भगवान समझ ना आवत है। धीरे बोला, धीरे। अब आवाजिया चल जाई तो बुढ़िया ये जानी। इससे अच्छा चुप रहा, वो सोचेंगे कि हम सुत गइल है। तो चुप मार के सुता रहा। अब चली जाइए, अब खटखटावत ही चली जाइए। हे दुलहिन, उठ जा तू रानी, छोटके के बलाए, उहौ ना देखात, तोहौ ना देखात हौ। The next day. आज जाना कि बुढ़िया लागत है देखेस ना, भला बोलाए के रह गइन है। हमार जीव तो गाढ़े में पड़ा बा, काव करी, समझ में ना आवत है बुढ़िया के काव समझाइब, काव कहब। हमें लागत बुढ़िया कुछ जरूर शंका भयल बा बूढ़ा के हमरे। का बताई, समझ में ना आवत है। दिमाग खराब भल बा, बूढ़ा हमार जीवे का हो भौजी, चाय वाय बनाए हो? चुप करता। देखा था हमार जीव इतना गाढ़े में पड़ा है, बूढ़ा रात के चिल्लात रही न, तोहके तो तनको चिंता ही ना बा। हमरे कितना जीव गाढ़े में पड़ा बा हमार। दुलहिनिया। देखा आगे। ए दुलहिनिया, हे बेटौना फोन ओन केहे रहा रे? नाही अम्मा, ना फोन ओन ना करे। केहे रहा कि नहीं? नाही माई, का उनके बिना आई मोबाइल निकाल, फोन लगाओ तो। उनके बिना का फालतू पड़ता नहीं। फोनवा लगाइबे कि नहीं? हमार मोबाइल रिचार्ज ना बा, हमरहू मोबाइल में बैलेंस खत्म हो गल है, इनहू के मोबाइल में जब हमरे कतौ काम लागे, नाते बाते हवा गवा, तोहार सब मोबाइल जर जात है, आग लग जात है, लइक आधा खून ही नहीं आवत जा। तू सब बहुत मनमानी होइ गया। करे रतिया कहाँ रहे ते बलावत रहे, नाई बोले। कहाँ गए रहे नाच ओच देखे? हाँ, हाँ, माई, हाँ। हाँ। नाच देखत बाटा तू, नाच देखत बाटा, चाहे केहू घर लूट ले जाए। जानत हा, बिना बाप खाइत घरे दुआरे परा रही, ना देखत हन। जाए। राती तोका हम बन्नई बन्नई बलाए, त इतना सोवत ही, उठी नाहीं, काहे नाहीं उठी रे? हे अम्मा, इतना काम कर थक गए रहे ना, सोई गए रहे। ए, का जाता काड़ी करत हऊ का? इतना सोई जात हू। आज के बाद अगर एक आवाज देहे ना उठू ने, त हम बिना पतोहे के रह जाब, नैहरे खेद देब, बताए देत हई। फोन ना लगाइबे तोन्हन। हे अम्मा, बैलेंसवे खत्म होला, कहाँ से फोन लगाई? तोहू आऊ तो डरियाहइ लगल हू, कहा थे कि ना बैलेंस है तब। भाई, हमार कॉल खत्म भा है। एनहू को खत्म हो गया। बहुत गाड़ू जर जात है। अब आन बैट ओट खेलै के होए त जुगाड़ बनाई लेइहैं। अब हम्में जीव निचोइहैं हमरे। जल्दी जल्दी काम कइ चल घरे में। हाँ, हाँ, अम्मा, चला आवत है। जना बूढ़ा गइन, पता नहीं जानत हैं कि ना, जियरा त अपन वैसे ही घबराहट भल बा। जल्दी जल्दी बटोर ली, बूढ़ा के आगे पीछे रही, पता नहीं का कहत हैं, का ना। मार, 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 मार। हे लाला, हे। हाँ। तू मोबाइल लेहे हा? हाँ। आई भैया, ई हमरे बचवा के लगे फोन लगाए त। लाग भैया। ला घंटी जाए लाग। अच्छा। हेलो। हेलो। हाँ, चिन्हत है बचई? हाँ माई। कहिया आवत है घरा तू? माई, अबहीं नहीं आई, मेहररुआ मने करे, कहत भाई पैसा के बहुत जरूरत बा, अबहीं नहीं आई। अरे उन्हें कभो पैसा नहीं आट बा, नहीं आटे, तू चला आवा, हमार जीव लागत नाई बे, हमरे ठंडी लग गई बा। अरे मोरे माई रे माई, ठंडी लग, ज्यादा सीरियस I. अरे तू आवा, इन्हन दोनों मिले ने सुनते ना, उ दिन भर मैच खेले, रात के नाच खेले जात है, और ओका दुल्हनिया दुल्हनिया कही थे, दिन भर काम कह रहे, चेत रहे, सुनत नाई। आवा भैया, एक दाईं बलाए बचवा, तू सुन लेत रहा, हमार तो बुढ़ाई खराब होइ जात बा। आवा। चल ठीक हो, तो ऐसन बात कह दी, अब हमार खुदे मन ना लागत बा, हम हो सवेरे पहुँचत हई। आवा, जाड़ा साड़ा अरे अब रख माई, अब ज्यादा ना बतियाई, बाय बाय। हाँ, जाड़ा साड़ा बीत जाए, जाया कमाया, आवा। ए भैया। ठीक माई, सही कही, सब दिन कमाई के बा। अपन मोबाइल ये सब आँच ली है कायदे से ना। जात है, बहुत निक काम किए भैया, जिया, जिया। सरवा आवत आवत बहुत रात होइ गया, दिमाग एकदम खराब बा जवन हो, कुछ समझ में ना आवत है। चली घरे में। अच्छा, बहुत रात होइ गई जवन हो, माई क काउ जगाई। अब भाई माइयो कहे इतना रात काहे हमें डिस्टर्ब करत है, माई के लगे ना जाब, चलती डायरेक्ट अपने रूमे में। चली जवन हो अपने रूमे में, केवाड़ी बंद बा जवन, बड़ी रात होई, मलकिनिया पता न सोवत तक जागत है। मलकिनिया, ए मलकिनिया, अरे केवड़िया खोल रे, आइ गया हई। आय? खुलती काहे रे? अरे भौजी, जवन दवाई दबावत हो, जिंदगी भर पीरा हमार मिटाए दू। और अरे मोरी माई। ए मलकिनिया। लगत तोहर भैया आ गए। अब का होई? का होई? हंस के लुका जा। अरे, कहाँ ढुकी रे? हियाँ ढुक जाई का? अरे, हियाँ से हो जाई, हियाँ हो जाई। वहाँ ना, वो दिखात है। अलमारी में घुस ना जाई। घुस पाई बा। हवा चल दरवाजा के पीछे, हवा दरवाजा के पीछे चल। अरे बाप। पीछे चला, पीछे दरवाजा। लगत तोहर भैया आ गए हैं, जाना, और यहीं रहिहा, और समझ ला कि दरवाजा जब हम खोलब ना, तो तू सीधे चला, मतलब निकल जाए बाहरे। भैया के तोहर मुँह यहाँ रहबे करे। अरे, एकर आज पकड़ ले तो जान से मारना है। शांत रहा, चुप रहा। आ गया का? अरे मलकिनिया, कब तोका हम कहा कि केवाड़ी ना खोलत रही रे, 15 दाईं हम चिल्लात हई। अरे हमरे नींद लग गया रहा ना, तू हूँ गजब है। आ गेले तो चलता का ना सुतता, का चिल्लात है बन्ने, चला सुता। बहुत महान है, चलता चल, सुतता। चला सुता। दसन दाईं हम चिल्लाने हैं, दिमाग खराब हमरे। दवाई खाए ले रहे, नींद आ गई रही, लड़कन लेके सोई आई, नींद आई ना जाई, चला सोवा, चला। सरवा कब से हम एकदम केवाड़ी ठोकत ठोकत हालत खराब हो गई। सुता, हम खाना गन्ना के लेके आवत हई। ठेहुना में घाव लग गए बाटे। ई कैसन रूम में का करता? यार, हम पानी आने हमसे मांगे, यही रह गए हैं, भुला गए हैं। 1 बजे रात तक तोरा से पानी मांगता? तो का करी हम पानी? दिमाग खराब कर दे रहा था, एकदम पूरा मूड खराब कर दे। कौन है सारे? तोके हम जौन हो सती सावित्री समझे जवन हम, ते हमरे संगे पीछे पीछे चूड़ा को पता है? नहीं, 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 हम ऐसन कोनो बात ना हा, ऐसन कोनो बात ना, ना, ना हा, छोटकू ना, ना कोनो बात ना, कोनो बात अरे, ना। अरे, ई गड़बड़ हम करवा हमरे पे। तो उल्टा सीधा को संगे गलत काम करत रहे ना? नहीं, कुछ ना कर। अरे, वो चोरी करे करते है, और तो यहाँ रंगरलिया बनाए रहा बाटे। का करते, कुछ ना कर रहे, छोड़ा तुम्हें। तो नहीं भाई, हम एकदम हमर दिमाग में ना काम करे, हम पकड़ा के। अरे। ये चीज देखो पहले, जवान कहाँ बे? हम कुछ ना कहली हा। सरवा जवान हो, हमरे आँख के सामने हमरे छोट भाई से गलत काम कर सकता है। बताओ, ये चीज देखो पहले। मार। साले का भाई है, तेरे भाई दुश्मन है। अरे भैया, भैया। अरे छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। माई रे! अरे भैया, जल्दी आओ। जल्दी आओ, पहले तो मूड हमार खराब। हम सोचे जौन होता लेट आए, हम काहे तोके जगाई? बताओ, हमें बोरिंग करे भेज देस। और तो पीठ पीछे छुरा घोपत, बताओ, देवरे संगे नहीं, अम्मा, ऐसे कौनो बात ना, अम्मा। अरे, कल घर कोठरी में रहे। हे अम्मा, पानी पिया रहे। नहीं माई, हम पानी बना आए थे। चुप, चुप, का बात है, बताओ, बताओ, बताओ। दोनों मिला एक बेटे पे उन्हें उल्टा सीधा करता है। नहीं, नहीं, अम्मा, ना, ऐसे कौनो बात ना, अम्मा। ये कौन है छुपा रहा, डर के नाते? करे तब हम कहत रहे नाच देखे के बा। नहीं, अम्मा। अरे, अब हम नच के मर जा। हे बच्चा, चुप रह, कहाँ दे सुने, कहाँ जाए? चुप रह, चुप रह। आय माई, आय माई। इनके घाव लग माई, दिमाग उमाग ना काम करे। भाग, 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 भाग। माई, माई। आ, माई। ई का रे? उ लड़किया है का? तहु लड़किया लागे? नहीं माई, पानी मांगे यार, ना कोनो बात ना है ऐसन। ऐसन कोनो बात है ना तू। अरे हम मर गए रहे, हमारे जीते जे कैसन तोसे पानी मांगा था? तू सोई रहे। हमसे नहीं मांगते। अब का करी? माई। का ना देखे रहा। ए अम्मा। माई। ए भैया, तोहार मेहरारू हो गई। माई, दिमाग उमाग ना काम करे था, पगला आई गए रे मोरे। अरे, अब हम बेटवा के लिए का करबै? अब तो लागत एकर दिमाग खराब हो गया। चलो, चलो, चलो। अब का करी? अब का? ए भैया, ए। उठा, उठा। राना पड़ोसी ना बुलावे ले। अब का करी? तू सब जवन जवन कांड कर दिया था ना, दुनिया बहुत न होए। ए बचवा। अरे। उठो, उठो, चलो बाहर। चलो बाहर, हिम्मत कर। के है, के है? तो हम चिन्हते नहीं तोके। अरे, अरे, मार, मार भैया, मैं चिन्हते नहीं है। के है? ई कौन है? हम ना चिन्हते, हम तोहर मेहरारू हई। अरे, अरे, हम भुला गया। अरे, अरे, हम कौन दुनिया में आई? ए, पकड़, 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 ले चल, ले चल, सुना, आवा, चला, चला। अस्पताल ले चल, अब सवेरे। अस्पताल, अस्पताल ही चला। आई हो मैया, कावन गलती कर दिली।